अरे, गांव में किसी के घर से दुश्मनी उश्मनी तो नहीं है तुम लोगों की? नाहीं साहब, केहू किहाँ से दुश्मनी नाई है, केहू किहाँ से दुश्मनी नाई है साहब। नाई दुश्मनी है तब्बे तो केउ गटइया काटिस जानो, चोरी करिस जानो, गटई काटे के बराबर है। चाहे जे घर मा आई घुसियर दियबू, आपन भियौते पाई जात है और भेद लइके चल दियत है। अब गउँवे गढ़ी के फुटे चोरी हुअत है, वैसे नाई, बिना गाँव गढ़ी के फुटे चोरी नाई हुअत। तो गांव में किसी के ऊपर है शक आप लोगों को? शक हो तो बताइए। हे दखिनहा, अरे केहू के ऊपर शक्का वक्का है? अगर हो तो बताओ साहब का। और तुम कौन हो? तुम कहाँ से आई हो? साहब, हम ललका होई, हम यो बड़की जिज्जी, बहुत करीबी इनका हई, हमरे लोग के ऊपर ना शक्का है वक्का है साहब। अरे क्यों, हमारा पूछना काम है, हम पूछेंगे, पुलिस जांच पड़ताल करता है, समझी? अरे मोरी मैया, नहको आयन दादा दिया खाए, तू हमरे ऊपर इल्जाम लगाइबो पुलिस साहब? हे पुलिस साहब, अगर हमरे ललका जिज्जी के ऊपर कौनो इल्जाम लगायो तो हम फांसी लगा के मर जाबो, तू ही फंसाइब। अरे, फांसी लगा के मरोगी और पुलिस को उल्टे फंसाओगी? सही बात है कि जे देखा जाए तेहू फंसी जात है। यही मारे गाँव के मनई अबही ना इकट्ठा भये है। सभे कहिन आज पुलिस दरोगा अइहैं, अबही ना जाओ, नाई सारे सक्काए जइहैं ऊपरा। बतिया सही रहा दादा, नहको आयन। नाही हो ललका, तोहरे ऊपर अगर पुलिस साहब सक्काने तो घर छोड़ के बहि बिलाई जाब, इन्हीं के फंसाइब। अरे, ये ससुर पतोह एक्के पानी के हैं दोनों, हमें क्यों फंसाओगे भाई? हमारा काम है पूछताछ करना। हाँ, तो यही अलमारी खाली तोड़ के चोरी किया था कि और कुछ? नाही साहब, कुचरी बढ़नी छोड़ गए, बाकी कुल उठाए लइ गए। एक ठू कुचरिया जौने से दुअरवा बहारत रहे हमरे बुढ़ऊ है, देखो तोहरे मुड़वा के लगा छज्जवा पर बहाई गए चोरवा। आ दहिजरक पूत उहो लिहे गए होत, काहे बहाई गए? और यह हम जौन साल ओढ़े है, यह साल छोड़ गए है, वह जौन हमरे बुढ़ऊ टोपी लगाए हैं, वह टोपी छोड़ गए। और यसे छोड़ गए कि सलिया ओढ़ के सूती रहन, और बुढ़ऊ हमरे टोपिया लगा के सूता रहे, स्वेटरवा खुटिया में टांग दिहे रहे, और इनका स्वेटरवा उठाए लइ गए। बड़ा दलिद्दर चोर रहा। चोर दलिद्दर होता है कहो साहब? आ सारे दलिद्दर ना होत हैं तो चोरी काहे करइहैं आने किहाँ? दलिद्दर तो होता है सारे। कुछ कैश भी रखी थी क्या? हाँ साहब, दुई गैस रहा। एक ठो हमरे जेठानी का, वह बम्बई रहत ही, उनका संतिया गैसवा, एक हमार। अरे, मैं कैश कह रहा हूँ, पैसा, पैसा, रुपया। तुम गैस की बात कर रही हो। साहब, 3-4 लाख रुपया रहा, चोरवा के धरे रहा, गवा गए रहा कि दुई तल्ला बनवाइब घरा। अरे, स्पष्ट बताओ, 3 लाख था कि 4 लाख था? ऐसे क्यों कह रहे हो कि 3-4 लाख था? साहब, 4 लाख रहा, ईमानदारी से बताई था। और जेवर गहना तुम्हारी जेठानी का भी गया है या खाली तुम्हारा? नाही साहब, जान लो, बड़ा बढ़िया रहा साहब। वह आपन जेवर बिखौ कुल अपने लगे लिहे हैं, नाई हमार मढ़ी होई जात साहब। सक्काती कि चोरी करवाई दिही जानी का। यही अलमारी खाली था कि बॉक्स वॉक्स भी था? साहब, संदुखिया खोलबे नाई किहिस, काहे से वका उठाई के देखे होई तो संदुखिया में हम कुछ धरते नाई रहन साहब। हमरे बक्सा बुक्सी में नाई धई जात रहा कुछ। जब से आलमरिया हमरे दुल्हा लई आए, तब से हम कुल बक्सवा में की सामानवा निकाल के आलमरिया में धई दिहे रहन। तो जब जानेन कि साहब तू चेक करे आवत बाटे, पुलिस दरोगा आइबे हैं, तो यह आलमरिया टेकवाई के गउँवा के मनइयन से बहरवा धरवाई दिहन। और धरवावे के बाद उनके लोग तुरंत भागी गए कि साहब हमरे ही लोग से पूछताछ करे लगिहैं। तो चोरी कैसे हुई, कितने बजे हुई? साहब, चोरी उहै 2-3 बजे पछिलहरा का भा है। काहे से कि 2 बाजी हम पेशाब करे उठेन है, 1:12 बजे के लगभग, 1:30, 2 बजे के लगभग। तब तक कहूँ कुछ नाई साहब, तूरा उरा रहा पल्ला वल्ला हमार। ई पल्लवा बदियम तूरि ग है साहब। जब भिनहवा उठेन तब देखेन, तो एकर मतलब 3-4 बजे लगभग चोरिया भा है। साहब, इनसे बुढ़ऊ टुढ़ऊ से कहित है कि ठंडी के महीना है, रात भर खांसा करो, रात भर खांसे के चाही। चोर वोर ढुकारी लागाला कि केकरे घरे केउ जागत है, केकरे घरे नाई। खटर पटर कुछ हुआ तो तुरंत खांसे लागो। पहिले चोर वोर आवत है तो कौनो चीज ढेला माटी ईंटा बहाए के अजमावत है कि खटपट होई तो मनई खांसी तो चला जाब इनके घरे, जानो सब जागत है। या इनके लोग सतर्क रहत है कि चोर वोर ना आवे, देखो खांसित है। इन्हें के समझावे साहब, इन्हीं के नाते चोरी हमरे घरे भा है। हो देखो हो साहब, हम 7 बजे संझक सूत जाइत है और 7 बजे से लइके 3-4 बजे पछिलहरा तक खांसब तो मरि जाब कि जियब? हाँ, ठंडी में चोरे वोरे क बड़ा डर रहत है, हमरे लोग तो जागा करित है। और कल्हिया रतिया बड़ा कुकुरौन्हो हुअत रहा, बहुत कुकुरौन्हो हुअत रहा हो, रतिया भर कुकुर भूकिस है। और यही मारा हम अपने घरे रात भर जागा किहन है कि कहूँ खटर पटर होई तो जुरते खोंखब खेखारब। अरे पुलिस साहब, नाई जनते हो, परसों रतिया हमरे घरा के कौनो फेंकिस महा भारी ईंटा। सही कहत ही दखिनहा। ए बुढ़ऊ, तुहू सुना, महा भारी ईंटा फेंकिस और खट्ट से ईंटवा आए छत पे गिरा, चोरवे रहा, अजमावत रहा कि केउ अगर इनके जागत ना हो तो लूटी आज। तो हमरे लोग सतर्क रही तो तुरंते खोंखा खेखारन भागी गए। अभी मने नाई भागत नाई देखन, लेकिन हाँ, भिनहवा छत पे गएन तो देखन महा ईंटा फेंका रहा, ईंटकोहा फेंक के अजमावत रहा। बताओ, जब तुम्हारे गांव में इतने इतने होशियार लोग हैं, तब भी चोर आ जाए। साहब हो, हे साहब, हल्ला बोल कइ दियो, हल्ला बोल कइ दियो साहब। रात भर पहरा हुए, रात भर पहरा लगावे ओसरी पारी गांव के मनई। हमरे गांव में शायद बहुत खटर पटर हुअत है, चोरी सबके घरे होई चाहे जौन हुए। अरे, अब एक बार चोरी हो गया है, सब चोर सतर्क हो जाते हैं, एक गांव में एक ही बार घुसते हैं। नाही साहब, हमरे बाप के जमाना में यक्कै सलियम तीन दाईं चोरी भय रहा। गांव के मनई सोचिन कि अब एक घरे चोरी होई गए, अब हमरे घरे नाई होई, अब सब निधड़क सूतें। बस तीन दाईं चोरी भय। जब दूसरे दरिया चोरिया भय, तब गांव के मनई फिर निश्चिंत होई गए कि अब तेहरौनी चोरी केहू घरे नाई होई। चोरवे डेराई गए कि अब सब जागत होई, बस तेहरौनियो सियन कटा साहब। अरे हाँ, ये भी बात सही है। अच्छा ठीक है, ठीक है, मैं एफआईआर दर्ज कर लूंगा और 7 बजे तुम लोग बना खा के फिट हो जाओ। रात 10 बजे से लेकर और 4 बजे तक पछलहरा के टाइम तक पहरा देते रहो ओसरी पारी। सही बात है, दो ट्रिप में पहरा बांट लो। एफआईआर मैं लिख लूंगा और पहरा देने के लिए दो ग्रुप में लोगों को इकट्ठा कर लो, आधी रात को वो पहरा दें और फिर आधे टाइम से वो दें, ठीक है? ओ साहब, का होई, हम ऐसे रहब जड़ाब? अरे तो मैं तुम्हारे लिए स्वेटर लेकर थोड़ी ना आऊंगा, फिर इकट्ठा करो, कमाओ माओ, इकट्ठा हो जाएगा धन। जब लापरवाही जिसके घर होती है उसी के घर चोरी होती है। तुम तो ओढ़ी हो, तुम्हारे ससुर जी तो पूरा निकतिया बैठे हैं बेचारे। अरे साहब, वो बेचारू नाई है, अब जैसे आप हटबो तैसे देखे सौ सौ गारी दीहैं हम्मै। नाही साहब, कहै दियो हम गारी वारी नाई दी, झूठे कहा थी। वैसे तो हमारे ख्याल से गांव के ही किसी लोगों का हाथ है इसमें, ठीक है? आ साहब, कहेन नाई कि गउँवे के मनई से भेद फुटत है, घर में तो कत्तई ना बैठावे ही, ओसारा मोहारम बैठाए के गप मार लिए, बतुआए लिए, पतोहा के हमरे समझाए दियो। अरे वो सब पर्सनल बात है, आपस में समझो सब। फिलहाल हमारा जो काम था मैं करके जा रहा हूँ, और ठंडी में तुम लोग सतर्क रहा करो। अरे साहब, तू चला जात हो, रतिया भर रुकते हो साहब, का जनी चोरवा के जाने फिर केहू किहाँ चोरिया करे साहब। अरे हमार पुलिस साहब, तू अभी ना जाओ। अरे रो ना, रो ना, चिंता मत करो, पकड़ा जाएगा। ऐसे पुलिस बैठे थोड़ी ना रहते हैं, पकड़ा जाएगा तो कुछ ना कुछ तुमको मिलेगा, ऐसी बात नहीं है। अरे कुछ ना कुछ काहे साहब, पूरा नाई मिली? तब जाग के रखाते अपना घर। छानबीन किया जाएगा, मिलना होगा नसीब में तो मिल जाएगा, वरना क्या हम अपने पास से थोड़ी ना देंगे। अरे दादा, चोरिया होई गए रे बपई, झड़ुइया वड़ुइया खाली छोड़ गए, कुचरी बढ़नी छोड़ गए, कुल लइके चला गए रे दादा। हे दखिनहा, अरे रो ना, रो ना, आंसू ना गिरायो, आंसू ना गिरायो, जान बचा है तो सब कुछ है, फिर धन होई जाई धीरे धीरे, आंसू ना गिरा भली भाई, फिर धन होई जाई, रोयो ना, जान तो बचाइस, कम से कम मारिस वारिस तो नाई।